हमरे भैंस हइये ना बा, और ज्यादा बोली ना बोला, ठीक बा? डेयरी से हम दूध मंगाई थे, हमरे डेयरी दूध ना जात। ना जाब। ना जाबे। ना जाब कहत ही ना। सुनात ना बा तोरे? हम केतनो घूमी, तू हमका मरबे ना। कर दाँव है। बियाह करे न जाए। काहे के बाबू? काहे के बियाह? का लखत गया? तू का लखत बाट्या? तोहार सकल। हाँ, तो इतना निक के तैयार भा है हम। यही बिना लखत बाट्या का? अरे, यही बिना तो लखबे करब ना। हाँ, तो जाए चुम मार के तैयार होवा। तैयार होई? हाँ। उ काहे का? तोका पता ना बा? ना, हमका तो ना पता है। तोका हम बताए ना रहे? हाँ, बताए तो रहो कि जौना नैहरे जाए के है। हाँ, तो फिर कब तैयार होबे? देखा भाई, साफ साफ बताए देते, हम जौन आटे तोहरे नैहरे जाब ना। तू काहे ना जाबे? अब देखा, एक ही उदाहरण बतावत ही। मान ले तू कपड़ा के दुकान पे गऊ। हाँ, तो फिर? साड़ी लिहू एक ही। हाँ। और साड़ी लेके घरे चली आऊ। हाँ। साड़ी लेके घरे चली आऊ, साड़ी मान ल्या कटी फटी निकल गई। तो फिर? तो ओका लइ जाबू वापस करे कि नहीं? हाँ, बिल्कुल लइ जाबू वापस करे। और लइ गऊ वापस करे तो दुकानदार भाई तोहका मान ल्या भला बुरा दुनिया भरे के कहिस, ठीक है? भला बुरा कहिस तो तोहका कैसे लाग? बहुत बेकार लागे। उनके दुकनिया तहस नहस कर देब, जितना कपड़ा रहे ना सब में माचिस बार के छुआए देब, बर जाए। हाँ, तो यही बिना हमहू न जाब। तो दुकानदार से, कपड़ धोती से और हमरे नैहर से का मतलब बा? काहे नहीं मतलब बा है भाई, हैं? तोहका जो ना तोहरे नैहरे से हम बियाह के लेके आए, हैं? हाँ। तो हमका पसंद ना रहा ना, वापस करत ही। काहे नहीं वापस कर लेता? दुनिया भर के उल्टा सीधा सुनावत है हमका। तोका हम पसंद ना आए, तोका हम पसंद ना आए ही। अरे तो पसंद होतू तो फिर काहे इतना किचहिना होता है, तो पहाड़ से उठा लिहू मारे बिना। का भाई यही है? काहे ना पसंद आई, पहले तू हमका एका बतावा। हमार काहे सुने ना होत कुछ? कौन ता कहा ना होत बा, का ना करत ही ता है हम? अरे का करत यहाँ, या ठंडी में जौन आटे बर्तन हमसे मजवा डालत हू, हैं? अपना सुबेरे रजाई में घुसरी रहबू तो हमका लात मार के गिरा देबू नीचे, हैं? रजाई जब छोट पड़ी जात है तो हमरा मा गलती ना बा। तो का करे छोट रजाई देहन है? हम का रे, तू कमाए के बनवाए ना सकता एक रजाई? अरे तो कमाए के बनवाओ तो का करे, तोहका हम ओढ़ाउबे करब, हम अपन अलग रहब। हाँ, तू अपन अलग रहे, हम अपन अपने बेडे पे रहू ना देब तोका फ्री है। अरे बेडा तू ना रह देबू, अपन बेडा निकाल ले हमरे घर, समझू कि नहीं? आईफोन के उ कमरा हमार होइए बा, ठीक बा? अब हमसे लड़ा ना, चुमार के जाके तैयार हुआ। हम जाबे न करब, कह दिन त कह दिन, बता देते, मूड हमार ना खराब करा। हम जाब ना नैहरे, सारन से जो भी आई गया है, बता। जब देखा कुछ भी बतावा ससुर जी, तोहार बिटिया ऐसे करे है तो उल्टा दा हमहिन के चहेट के चढ़ लेत है, कहे तोहार गलती बा सब। और गलती तोहार रहबे करत है। कौन गलती हमार रहत है, बोलू ना, बता देते हैं। जौन दिन अब की रिकॉर्ड करब ना, वही दिन सुनाउब उनका, सही होई जइहें वो। हम जानत है तू सोचत बाटे ऐसे किचहिन कैली, हाँ। ए जा चली, और नया साल आवत बा, तो हम अपने मन के घूमब। ए चक्कर में जिन रहा, तू यो जान लता है ना, हम सारी जानत ही। का जानत यह, जानत यह तो अपने लगे रखा। चला ठीक है, हमसे कहूँ किया ना, तोका जाए के जा, लेकिन हम जाब ना। और लौट के घरे अउबो न करे, नहीं तो हाथों गोड़ ता तोड़ देब हम। का मतोले? का भैया? कहाँ से डाल लो लोकेश? अब का बताई यार भाईवा, असल में यार भैंसिया हमार लागत यह है ना दूधवा जाए डेयरी पा। मतलब ढेर देस का? अरे यार, रहा तू का भैंसिया है, कोनो पिलई यार। अरे यार, का बताई भाई यार, रसिया है जी। दूधवा खाए के हमरो मन कहत, लेकिन भैंसी ना है हमरे। हमारा यार, भैंसिया जानता है, कौनो अच्छी नस्ल के खरीद ले यार। अब हमार जौन भैंसिया है, हाँ, हाँ। कम से कम भाई साहब एक टाइम में 5-7 लीटर दूध देत। कहू? हाँ। तब तो यार 5-7 लीटर में 3 लीटर 4 बेच ले, 3 लीटर 4 लीटर पी ले। बस उहे करबे करी ना यार, तब शरीरिया बनत है। लेकिन यार हमरे जौन बाबू हैं ना यार, बहुत यार चिड़चिड़ा हैं। का भा? कुछ ना, हमेशा बिगड़त रहत ही, एस न करी। का? उनके पैसवा चुराए के कतो से हेर के एकाठी भैंस खरीद ली। कतो का, अब कहा ना भाई साहब, अगर ज्यादा होत बा, हमरा खरीद ला और का हम दूसर हेर लाउब नस्ल के कौनो। अरे तो यार, तू फिर तू का करबे यार? हमका ना टेंशन है यार, हमका तमाम व्यापारी मिलत रहत हैं, ग्राहक, मतलब लाई ले भैंसिया इसे ना। हाँ, तू घूमतो रहत है मान ले ज्यादा। अगर लेट हो भाई, बहुत ज्यादा महंगी में देबा तो ओका 20,000 दे। 20,000? वाह, और का यार, गाँव भरे में अगर ज्यादा ले भाई, देह कहाँ रहब हम हो? तो यार बड़ी सस्ती है, का मतलब फिर तोहरे ले ली यार। हमरे ले ले यार, एह बरे भाई 25,000 लगभग दूध बेच ली नहीं। हाँ, हाँ। तो अब जानते हैं आप। तो ये बात ले तू बयाना यार फिर। भाई बयाना ना ले, हाँ। पैसा ले पूरा बही का बही हम। तो यार फिर अबहीं का दी यार, बाबू घरे जाए के पड़े हमरे, बाबू कहाँ ना है। एक काम करा, मोबाइलवा बहुत भेज दे खटवा से यार, तन से यार, खटवा धरे बैठा रहा तोहरे बाबू, आई जी हमरे के मा। हाँ, वो तो है हमरे लगा उनका। मोबाइल नंबर तोहरे लागो है। हाँ, हाँ। तो फोन पे गूगल पे चलौते होबे। हाँ, हाँ। तो बस भेजो यार, खट है हमरे के मा, ये बाद में उनसे निपटे आप है। सही किया, मैसेजवा हमरे लगा है, रिटर्न उनके लगा मैसेजवा नहीं जाए, जानू नहीं पाई। उनका पता नहीं चले। असल में पेंशनिया पावत ही ना 4000 महीने, 5000। हाँ भाई, पेंशनिया पउबे करी। वही पेंशनिया के आप बटोरे ना। भैया, 100 रुपया और डाल दे यार। अरे यार, हम कम करवाएंगे रहे यार कुछ तो। ना रहा, 20,000 जौन वो बात जो है ना, वो बहुत गड़बड़ है। 100 रुपया डाल दे, बस 20,100 हो गए, मतलब 21 में आइए ना। यस डाल देते हैं ना, 19,999। ना हो भाई, 1 रुपया भी ना दे, डाला यार, जैसे 20 वैसे 21 यार। अब भाई, इसमें हमरे कौनो खराबी ना है बा। देखा, पहुँच गया, चेक करा। अरे, पहुँच गया यार, गाँव का बात यह है यार। हाँ, ये बाबू। तो बिहान लाओ, भैंस अबहीं ना लाओ। बिहान? हाँ। भाई, देखा, भैंस अबहीं ले लिया। ए बारे भाई, व्यापारी हमें लगे ऊपर आ रहे ना, दूध भाई चाहिए, एकर भाई दे यार, बची रहे। चला ठीक है, हम आवत हैं, अबहीं लीत हैं, घरा रहा। ठीक है। पता नहीं कैसे माई फुलवा झुरात चला जात बाटे। ठंडी लागत बा, ज्यादा पड़त बा। भौजी हो, भैंसिया अपन वो खोल पकड़ा दे, लग जाई। कौन भैंस? अरे जौन भैंसिया तोहार लागत, जौन डेरिया पे दूधवा लग जात ही रोज। हमरे भैंस हइये ना बा, और ज्यादा बोली ना बोला, ठीक बा? डेयरी से हम दूध मंगाई थे, हमरे डेयरी पे दूध ना जात। हैं? आए का बा? अरे भैया कहेन कि हम डेली ले जाइत है, और वो पूरा पैसो दे देने, 20,000 के कहेन बेच देत ही। तोहार दिमाग खराब बा कि हमार दिमाग खराब बा? तोरे ठंडी उंडी लाग बा का? तो कहाँ बाटन वो? भाई कराउन का बुलावा। अब हमका का पता, कि तो गाँव ये मैच वैच खेले। मैच खेले? हाँ। तो अच्छा, मैं पैसवा रखे हुए लाइक देना। कौन पैसा? काहे मा दिमाग खा लेत बाटा तू? अरे मतोले तोहरन घरे के हन ना, तोहरे आदमी हन ना। हाँ, वो तो है हमरे आदमी तो। वो नहीं बतावत है का, हम नशा में ना आई तो सही है झूठ बोले। तो हमका पैसा वैसा ना दे बाटेन। हम जानत ना, हमार पैसा लाइक they, हम 20,000 रुपया दी नहीं, भैंसी भी ना, ना भैंस दे हमका। ए भगवान, हमका ना पैसा दे बाटे ना, हमरे भैंसिन ब्या, अब होबो का तबो ना बेचित हम। तो कहाँ तो कहन कि हमार भैंस के 5-7 लीटर देत है और 4 लीटर हम रोज डेयरी पे देत है एक टाइम। का तो कहे तू चुप मार के जा, जब वो नहीं आएंगे समझो नहीं मिलिया बस। हम ना मिलब, हमका भाई पैसे चाहिए बस। तू जाबे कि नाहीं? ना जाब, हम बिना पैसे ले ना जाब हम। ना जाबे? ना जाब। ना जाबे? ना जाब, कहा तही ना। सुनात ना बा तोरे? अच्छा, महाराज जी जात है, हम उनसे मिल लेब रास्ता में, तोरे दुआरे ना कबो। एक जनी हमरे यहाँ होत भी नौखे निकर गई है, पता ना रहे कि घरे में औरो कौनो काम है, कै ली, उकर ले, जो ना खाना पीना बन जाए, खा लीन जाए। बतावा, 2024 खतम होए वाला है, बिहान ला ये नवा साल 2025। आदमी सोचत का आवे कुछ बाप बेटा उ जो ना मिल के बने खा लीन जाए, सब्जी, पूरी, कचौड़ी, ई सब बने चाही। इनका ससुर को पता नहीं ना। आहा, ये करे कहाँ का रहते? कतौ ना बाबू। अरे कतौ तो करे, हाँ? अरे, ई गौना में करे। गौना में का करे करे? हम कहे तोहरे घरे को बैठा था के? उ बाबू ना, हम कहे जाते घूमी आवे सवेरे सवेरे, ना भाई फिर काम करब भाई, वो झर जे तो। जाते घूमी आवे, तोहरे घरे काम नहीं ना? काम है, एक ही बात है बाबू। कौन बात ये है? सब ना देखे गौना में ना शपथ लेत हैं ऐसे हाथ कई के आगे। अच्छा, मतलब तू करे शपथ ले? ले ना करे, वो देखत रहे, तू अगुआ मत ओकरा बताई। आज चला हम तू शपथ ले जाए, हैं? हम ले? हाँ, तू जौन जौन बोला वो बोला। चला। आज से हम तू शपथ लेत ही। आज से हम तू शपथ लेत ही। 2025 लागे वाला है कल से। 2025 लागे वाला है कल से। हम तू कतौ घूमे न होए। हम तू कतौ घूमे न होए। हम तू एक साथे रहे होए। हम तू एक साथे रहवा जाए। अगर हम केतनो घूमी, तू हमका मरबे ना। अरे बाबू, शपथ लेवावत ही ना तोसे। एकर मतलब सारे अपने मन को है कि हम छुबे न करी तोहका। नाही बाबू, ऐसे सब लेत रहे ना शपथ। आवा हमहू तुहू दुइ जने आज शपथ लीन जाए। आवा हमहू तुहू आज दुइ जने शपथ लीन जाए। होत सबेरे। होत सबेरे। खटिया से उठते मान। खटिया से उठते मान। झाड़ू उठा लीन जाए। झाड़ू उठा लीन जाए। और ओकरे बाद सारा दुआर बहार के। सारा दुआर बहार के। नहाए धोए लीन जाए। बाबू, हम ठंडी में नहाब ना। काहे ना नहाबे? जड़ात रोज। मारब एक कंटा भाई। पहले पूरा कर पहले। नहाबे ना त फिर? नाही। चला ठीक है, ना नहावा जाए। ना नहावा जाए रोज। अब नीक लागता है? हाँ। बड़ी नीक यहाँ तू, नहा के बहुत डरा तू। हाँ, चला आगे बढ़ा। अब उ का रखा दिया? खाना बनवा जाए। खाना बनवा जाए। खाना बनाए के बाद। खाना बनाए के बाद। ओका खावा ना जाए। काहे के बाबू? मारब एक कंटा, जितना कहो उतना सुना। खाना ना खावा जाए। खाना ना खावा जाए। ओकरे बाद। ओकरे बाद। चला जाए साइकिल की दुकानी पा। चला जाए साइकिल की दुकानी पा। पछवाड़ा में हवा भर लीन जाए। कौने पछवाड़ा में? अरे पेट भर जाए। का यार बाबू, पागल हो गला का? पागल एक कंटा, जितना कही उतना करा बस तू। पेट भर जाए। पेट भर जाए। ओकरे बाद। ओकरे बाद। बाल मोटाई जावा जाए। बाल मोटाई जावा जाए। मनसेधू होई जावा जाए। अरे बाबू, मनसेधू तो का मेहरारू है का? हमार कहवा करबू कि नाही? चुप्पे हाथ रख। बोला। हाँ, मनसेधू बन जावा जाए। मनसेधू बन जावा जाए। ओकरे बाद। ओकरे बाद। बियाह करे के दाँव आए। बियाह करे के दाँव आए। बियाह करे न जाए। काहे के बाबू? काहे के बियाह न करा जाए? जब जवान हो तो बियाह काहे न करबा, तू बतावा? बे साले, घरे खाना पीना सब खतम हो जाए, गेहूं चाउर। हाँ, अब उन्हें तो बुढ़ाए के ऐंठ गया है। अब तो बुढ़ाई आइ गया, अबे हम जवान होते, मतलब शपथ देवा तो जने हमरो बियाह ना करे को है, खर्चा के डर के मारा। अरे ससुर के नाती, बियाह कर लेबे, जौन चार बोरिया लाद के धरे रहा घरा मा, सब चुक जाए। नहीं, नहीं, रहा दे तू। तहार तुम्हार समय हो गया है, 2 साल में पता लगा ठंडी में ही निपुर गया ना, अगली ठंडी में निपुर गया। अबे तो हम जवान होते ही, अब हम शपथ देवाब, चला। लावा दे, कहे साले हमार दारू छुड़ावत है। ना। पूरी जिंदगी पी रही, आज कैसे छुड़ावत है? तो बाबू साथे ना पिए जाए ना। ये तोहका, ससुर के नाती तोहका नहीं पियाउब हम। हम तो पिया, मतलब हमका पिया दे कम से कम। अब मार दाम शपथ के न, तू रखब तोर साथे। हाँ, जा भाई, जा घरे देखा। जितना कह रहे ऊपर ही ढाक दे। बिना ओखा निकल गया हुआ चुचुआ गाँव में।